भाई, इतना काम है सारे का, मेड़ डाँड़ बहुत चौड़ा होइ जात है, का बताई। जाई जल्दी जल्दी कइ ली, नहीं अबहीं आई जे सार पड़ोसियो तो फिर दिक्कत होई। बरहवा का छिंगिना दी का? जिन अल्लाह सखी वोट दे आई, मोहर कुबरी पे लगाई, कुबरी पे लगाई। ए, इहो किंची भा हो, कुबरी पे लगाई। मेड़वा बराबर कइ आई, चला सखी वोट दे आई। अरे माई हो, गोड़त गोड़त करिहाँ पिराए लाग। अरे बप्पा हो बप्पा, अरे करिहाँ पिराए लाग भाई, जाई किंचिम नाश्ता वास्ता कइ ली। अरे हमार तमकुइयो तो नाय ना सार, बड़ी विडम्बना है, का बताई हम। अरे माई हो। बने चैनी और खाए खैनी, बुढ़ऊ भाई बनि गा है, तमाकू खाई नहीं तो भाई बाबू हमरे अइहैं। जल्दी जल्दी कइ ली भाई, नहीं पहाटुआ आवत होए तो भाई गड़बड़ाबो करे। मेड़वो चौड़ियान है सार बहुत तगड़ा। बहुत दिन बाद फोन करे यार, का बात यह है? कबो फोनो ना करतू। मैं तो यार दिन से फोनो नहीं करतू। का है का? हाँ। तो कबो कभाई तो कइ दिया कर फोनवा। जाते खेते। अरे यार, रोज रोज के झगड़ा होइ गया है, उसे हम परेशान होइ गए। जौन चहेटुआ है ना, सार मेड़ काटे में बहुत आगे है। एक दिन मार लाठी, मार लाठी गिराएंगे वो। मत, ठीक है, फोन रखत है यहाँ, खेते पहुँच गया ही, देख ली खेत, फिर फोन करबे बाद में। ठीक है, रखा फोन। लागत 20-25 कुंटल निकरिन जाए। हाँ, अब की गहनो वहनो सब बनवा दी मेहररुआ के। और का, लड़कियों के स्कूलों फीसियो भर दे। चहेटुआ का मेड़वा काटत है। चली, एका सारे के बताई, रोज रोज के एक आदत पड़ गई है, मेड़े काटत है। आज एका छोड़ब ना। का रे? का हो? मेड़वा काटत है? चहेटू। चहेटुआ, तोहार दिमाग खराब होइ गया है। का करी यार, जाकर रे? तोहार मेड़वा यार, इतना चौड़ियान मेड़वा यार है तो का बताई, बतावा। तो चौड़ियान है तो चौड़ियाने रहे के चाहिए ना, तो काट काट के छोड़ के देवा तो मुंह अपने और काट ले। बरहवा के पनिया ना जाता है यार, का बताई तू, का बतावा यार, बरहवा साफ करबा कि मेड़वा काट लेबा तू? मतलब तोहार झगड़ा करे के मूड है? जब तू ही तो मेड़वा काटत है, झगड़ा करबे करब। हम चलते अपने बाबू को बुलावे जाते। बुलावा, हाँ। तुझे कमजोर है का? हम जाते बाबू को बुलावे। बुलावा। हाँ, ये ला नंबर हमारा मिलावा तू। हम का करें? हम भुलाई गए मोबाइल। हाँ, ये अपन मोबाइल फोन में लगावा। नहीं तो रुक जा, अब रुक जा, हम कुछ देर में, हम कुछ देर में। जा, जा, बुला ली, जरा बुलाओ, जा, जा बुला। आज गन्ना चूहे, बहुत दिन चूहे के मन कहत है। नहीं सारे चहेटुआ पहेटुआ अक्सर लड़त रही हैं, आज जाते ही नहीं सारे आज जाते तोड़ी चूहब, जब उन्होंने देखा जाए। सारे। का रे चहेटुआ? का हो? तो हम जाते अपने बाप को बुलावे, बताओ। अपने बाप को बुला ले भाई। अरे, वो बुला भाई। पड़ गई, इसे कहिए काट। ऐसा डंडा अंडा ले ना, चलते देखी लाठी ला मारा। लड़ा, आज हम तुमको बता, बुला लिए, जोन मन नहीं यार, तो हम तो कुश्ती हो, नहीं मारपीट होए। जो ना हुए। फिर वही मेड़ो के चक्कर में लड़ता दोनों जने। ते का करे? ए, जे है, मेरे बाबू के देखे। हाँ, देखी। कहाँ बाटे? वाह, वाह, ये बहुत लड़ कतुआ था हमसे। जा बुला इनके बाबू को, जा। हम ना बुलाब, जा बुला के। नहीं, जा बुला इनके बाबू का। हम जाते बुला के लाओ। जा बुला लो, जा। जाते हम बुला के जा, हम अपने बाप को बुला ले, जा। हम जा बुला ले आवा। जा। जाते हैं, रख ले। हाँ, ये खड़ा रहे। जा बुला लो, जा। खड़ा रहे। रुका, मऊ अपने बाप का फोन कर, इन्हें करते ही देखा। बाबू, अरे चलावा, ई चहेटुआ जौन है ना, ई डंडेर काटत है, का मारे बिना छोड़ब ना, मेड़ सब काट लेता है। रुक जा, लठिया ले ली, कहीं हम डाल दी आज में करे। हाँ, जल्दी आवा तो, आज एक मारिन डारी हम यहीं। जाते ही अपने बाबू को बुला के लावे। बाबू! बाबू हो! अरे यार, छगड़ी चलावे गा है कि ये, मैं लागत आज छगड़ी बकरी खोले हुई है। ए बाबू! का बा रे? यहाँ आवा तो, कौने कहीं बाट्या? अरे, ए वरिया, आगो, आगो बा। कौने जगह पे? जहाँ पिपरा है। अच्छा, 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 आवत है यार। नहीं यार, अब गइले ना, अरे जौहर बो गइल ना। दादा यार, बुढ़ाइ गया, लेकिन दमरी भरे के सहूर नहीं ना। देखत लड़के बच्चा बड़ा बड़ा होइ गया है, चड्ढा पहिरे हीरो बना है। यार बेटवा, ऐसा है, आज जमाना बहुत मॉडर्न जमाना है। अच्छा। माने ये सब कहत हैं। अच्छा। कहत हैं जो दिखेगा, हाँ, वही बिकेगा। हाँ। तो हमहू सोचे, हाँ, लौंडा बड़ा बड़ा होइ गया है, हाँ, आज हमारे साथ भाई गए हैं। तो हम कहिन लावा, हमहू कुछ दिन उन्हीं कपड़वा आए सारन के। अच्छा, तबे तो हीरो लगता है यार। तो हम कहिन लावा का पहिन ली। हाँ। और कौन टेंशन है यहाँ? हाँ। जवान पट्ठा कह दे है एकदम, जानता है, हाँ, हट्टा पुट्टा है, पाँव दो लाठी मार गिराए दिए। देखा नहीं कतौ मारा जात में भाई, बाबू बाबू कह के चिल्लाता हूँ। गइले ना, रजौहर बो गइले ना, सहिजिया पे केकरे संग सूतब, कनी कहाँ गई मैया हमरे। का यार दादा? यार तू फिर बोलत है भाई। बुढ़ाइ गया यार, लेकिन दमरी भरे सहूर होए ना। बना हीरो, चड्ढा बुशर्ट पहिरे है, एकदम लड़का बच्चा तो है, जवान होइ गया है। अरे यार तू फिर ज्यादा बोलत है बेटवा, देखा ऐसा है। हाँ। अब हमरो मन कहला, भले उमर कुमर होइ गया, सब जवान तो होइ गया है। हाँ। तो हमहू सोची लावा पहिनी, आज जानता है जमाना बहुत मॉडर्न है। काहे चाहता है? मॉडर्न मतलब बहुत आगे बढ़ चुका है। अच्छा। और हम कहिन कि लावा हमहू पहिन टहर वहर ली। सब कहत हैं जब जमाए रहबा तो केहू ना केहू मिल जाए, जानता तो दादी खत्म होइ गया है। हाँ, दादी तो खत्म होइ गया है। यार, वही चक्कर में रहित हमेशा। हाँ। ये सब हाल यहाँ बेटवा। हाँ। तू मींजा, हाँ। तू मींजत रहा। देखा नहीं छगड़िया केहू के हम परी हुए, वहीं आए तो वहीं यार, गोदा मरबो करे। हाँ, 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 कैसे वैसे लगा बाटी। बाबू हो। यार, वो चहेटवा बोलत है। ए बाबू। कहाँ बा ससुरवा यार? कौनी पेपर के तरह हा तू? अरे यही पीपरा का वाला, जो बड़को पीपरा दिखात है, पगलवा यार के बताया ना। हाँ, बताई ना यार, बोलाइन तो कहीं पीपर के तरह है। यार, बोला कौनो बवाल कर लीस का आई। हमहू के लागत है। यार, पड़ोसी हमारे यहाँ यार बहुत दिन के पीछे पड़ा है यार। हाँ, हाँ, बहुत दिक्कत। हाँ। हाँ, चला देखी, बोला चला तो देखी तो। आ हे बारी, आओ। आ हे बारी। कौने पिपरा के लगा बतौबा यार? सामानवा हमरे देखात है, जो बड़को पिपरा है, वही, वही बरिया आओ। अच्छा, आवत ही हम। हाँ। जंगले में चला गा, हाँ। आवा यार, कहाँ बा तू, कहाँ बा? अरे भगवान राम के मर्जी, देखा इनका, इनके जवानी चर्रान यहाँ बाबू, का वाह करता है? अरे। नकिया उकिया कटवा लेबा का मोर भाई? अरे समझावा इनका यार, का हम ना पहिन सकी यार सब ई सब। नहीं तो पहिन नहीं सकते, सही कहत है, तोका बुढ़ापी दाई। अरे यार, ई कौनो पहिना बे, देखत हा लड़िका जवान होइ गया, तोरे सामने कितना दबाए बियाह कर देबा, चार ठो के देला होइ गई है। कुर्ता पैजामा पहिरे के चाही तुम्हें। यार, अब इनका खवा पिया के, तू हूँ यार, यही चक्कर में, हाँ यार। ए बाबू, लेकिन हम तोहरे के लगे काहे ताए जानता है? काहे ताए बेटवा? हुआँ गई ना भाई, हम आपन मेड़ काटत रहिन है। हाँ। रहिन है, जौन एक पनिया आवत रहन बरहवा की। हाँ, हाँ। अरे यार भाई जी, गइन तो ओके बेटौना यार, कहत है, आवा रहन जौन पड़ोसिया अपन खेतवा बगलिया है। पहेटुआ का? पहेटुआ। हाँ, हाँ। कहत रहन यार कि लड़ाई करता है हमका, दोनों जने अपने बाबू के लगे फोन, कहीं जाते मुँह अपने बाबू को लगे लावे। ये कहा है? हाँ, हड़काई के आवा है उनका। और वह अपने बाबू के लगे फोन करे, तू चल हमारे साथे बताई। यार तू चूतिया है। का भा? अपने बाबू फोन किए है? हाँ। यहाँ बेटवा। हाँ। वाकई बाबू बहुत हरामी है भाई। अच्छा। ये भाई उनसे लागत, लेकिन चला ठीक है, तू डेरात है यार। अरे कहाँ डेरात है यार? सिर्फ बाप के नाम पे खड़ा रहे, ओकरे बाद हम संभारब। अरे ये बात यहाँ यार, चुप है यार, चुप है, जो हम मुसीबत में खड़ा कर दे। चला, चला, चला बाबू, चला, चला, जल्दी चला, जल्दी चला। चला हो, चल बा। जल्दी चला। चला देखी तो। चला देखी बता। जल्दी चला। हाँ। चला भाई, यार। दरिया उदरिया वहीं छोड़ दे भाई, हम अपन बहुत जल्दी जल्दी भागी ने। भाई मारा। जल्दी चला बाबू यार, जल्दी चला। जल्दी चला। भाई, भाई, जान चला, पहुंचा यार, कहाँ थे? चला, आवा, हम चलते ही। तू चला नहीं, कुदरिया लाई ले, हम आवत धीरे धीरे। हाँ, हम जल्दी चलते ही। भागा। आवत चलते ही। भागा। चल भैया। हाँ यार, दादा अपने बेटा को भगा दिया, हमें खिदा के लेके चली। कहा था यार, ई कहा था। हाँ। यार, पहेटुआ बपुआ यार, बहुत हरामी है। हरामी तो लागत। अरे यार, हम कहते अगर मारे लागत का होए? चला, जोन होए, देखा जाए, हिम्मत बांधे रही है। हाँ, चला, ठीक है, चला। चली यार, देखी, देख ही लीन जाए आज मान के, निपटारे होइ जाए। रोज रोज के बवाल खतम होइ जाए। मेड़ कटना सारन रोज मेड़े काटे रही हैं। का हो निरहू? ए निरहुआ। हाँ, अरे भैया, घुरहुआ। जय राम जी की। जय राम। का हो करी तो हाँ, रोज रोज बवाले के रहता है बेटवा। यार, हमार बेटवा ठीक है, तोहार बेटवा बहुत यार हरामी होइ गया है। हमार बेटवा हरामी होइ गया है तो है। बताओ, बताओ। का करे, रोज मेड़वे काटे। रोज मेड़वा काटे थे। ये बता दी, चल रहा है तो जिन। नहीं तो करैया का हा तू? का करबे का जो ना, हाँ। मतलब जब देखा आज हो जाए, एक चाही का तू है? बता, बता, हाँ। का चाही? का तोसे कम मुँह जो ना पातर रही है? नहीं, हम पातर करी थे। पातर तो है गया तू यार। हाँ, तो मार के गिरा दे। हाँ, जरमी बंद हो गया इससे मार के, चला। बंद कर रहे। हाँ, बता, बता, हाँ, नहीं तो वहीं जाएगा बाबा, ये दुनिया है ना वहीं। अरे, तो महू ले, ये वहीं। नहीं पता यार इनका। हाँ, देखा था। हाँ। एकदम पगला। पगला है ना एकदम। मैं चला। कचरे लगा तो वहीं जाओ सुझाए। भाई। है? हाँ। अभी चल वल ना पाए, ठीक है? हाँ। और होश में रहा, हम कहते नहीं भाई, यही दुई लाठी भाई मारा भाई, चल जाओ भाई। रुक जा, चला देख लिया है भाई। अरे, हाँ, ये कहाँ देख लिया? बता, बता। का तो आज सबके विचार है यार। हाँ यार, सुन यार, तू मनई यार, तू पजामा। दो चार जने हैं, हम दुइये जने हैं। ये बाबा दी होश मारे, हमें वही कहते हुला पाए। अरे यार, ऐसा ना करे ना बहन। चला, ठीक है ना? तू का भी चुम लागत क्या? तू भाई, तू के लाठी मारा भाई, तू कहते इनके साथ है यार। भोग मारे लागा क्या? वही एक लाठी भाई कहते ही गुस्सा लगा तो भाई, धमकी आई ना तो। हाँ, धमकिया देबा? तेरी जात कहत है भाई फिर। अरे दादा, ए, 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 चला, अब यहाँ जो ना चला, वो खेत में देखी तो भाई। चला, हाँ, बोला, हाँ, बोला, बेटवा का। हाँ। काम इनसे कम ही, हमहू काट लेबे अपने। रुक जा यार। अपने बाप का तब तक हम काट लिए हमहू। जब तक मेरे बाप आई, नौक बाप आई, निपट लेबे इनसे, का कमजोर थोड़ो ही। चाहे जोन होए, इनसे कमजोर नहीं ना। आ गए अपने बाबू बुलाई के। बुला ना ले, का करी? काहे काटा था यहाँ? तू काटे, हमहू काटब। नहीं, का करे काटा था तू? तू काटे, हमहू काटब। भाई, आवत हाँ भाई, जो ना बुला लिया, जेकर बुला लिया, जेकर आज होई जे जोन बुला लिया। जेकर बुलावे का है। आओ बाबू, जल्दी इनका देखा। देखा इनका काव करता है। काव करता है? पहले इनके देखा, इनके, इनके। आग पहले इनके देखा। चुप रहा। आग मूतता है। का चाहता है तू? देखो बता दी। का चाहता है? पहले पीछे आग मूतता है। हाँ, नहीं, का चाहता है? अरे तू बाप कुछ कह ना पाऊबा। तू कुछ ना कह पाऊबा। वही कहती रहा। वही कहती रहा, तू वही कहती रहा। रुका। नहीं, का करबा? वही कहती रहा। यार, रो, रो, का रो, बात तू, नहीं, का करे, तू कहे, हाँ, का करता है? का कहे ही? ए, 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 यहाँ तू ए मुतवा कैसे आया? हम ना हबे? आया ना। हम कहा तही, वही कहती रहे, हियाँ कहाँ चापे चलावत है मुँह? तू कहाँ चापे मुँह चलावत है? कहाँ यार, दूसरो दूजे, चापे कहाँ? तू का बिया मारे? कहाँ हियाँ चढ़ चलावत है? तू कहाँ हियाँ चढ़ चलावत है? वही कहती रहा। नहीं, तू वही कहती रहा। वही कहती रहा। यार, ऐसा सुनो, एक मिनट सुनो, ए, सुनो। नहीं। बवाल, बवाल ना करा। ना करा। पहले अपन इनका समझाओ पहले। समझा ले, तू अपने समझाओ। हाँ, समझाओ, ए, सुनो। चुप रहो। हाँ। तू चुप रह एकदम। हाँ, ठीक है, वो ना, हम बोलबे ना करबे, तू बोलो। बोलो, चुप रह, बोले अजय। ठीक है। ये बतावा। लेकिन इनका कह दे, वही कहती रहा है। ए, तू बोला ना। वही कहती रहा। गोड़ मुँह करा। हम धर, ऐसे मुँह धर। अरे, तू हटा, गोड़। दुकान में झाड़, बड़ा, गोड़ मुँह कर तू। हाँ, हटा ले। बस करा। हाँ, बोला। ऐसा है। इनका बताओ। हाँ। एक साल हो गया। है। सुना, एक साल हो गया। हाँ। ई मेड़ रहा कितना जो ना पातर रहा यार। हाँ। तू एका जो ना चापत का जो ना चलाया एकदम काटा देखा, पहली बात नंबर एक बात। चलाया। हम बुला लेबे। अरे हम कहते हैं वही दिन इनका हम अपने आँखी देखिन काटत रहे। देखिया? आज हम तो तू अपने आँखी देखिन है। अरे तू जब आगे करबा तो करबे। रुबाजी कहत है। तू रुबाजी। आगे करबा तो हम करबे। कैसे करबा? चुप रह, पहले तू करे आज। चुप रह एकदम। बाबू अब हम 100 नंबर पे फोन मिलाओ। 100 नंबर नहीं, हम के नंबर है बे? हाँ, ठीक है, चलो। जवान को अच्छा दिखाता है। तू? हाँ। अब भाई ये चवला मारो भाई, फिर अरे, तो ऐसा ना करा, बुला लिया तो और दिखाता है भाई। अरे, अरे, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, का बात कौन है? मारत का दादा है। तू यार, अभी तुम ना बोला, हमारे दोनों पड़ोसी का मामला जानता है, बहुत दिन चलता है। हाँ, जाते पर दीपक बुला के लावे, बुला, बुला, देख, जा, हाँ, जा। आवत ही, आवत ही। और सुनो, हाँ, लंबा लड़का वैसे ना चल पाए, पहली बात तो। ठीक है, मेरे रहा बहुत मोट, और तुम्हारा बेटा दिन दिन काटा था। अब तो हाँ, लगवाही। तो हाँ, का करता है? रुक जा बे। हाँ, बाबू ठीक है ना, कर। दादा, हमारे यहाँ नाचे तारे काट कूट रहा है हमें। हाँ। ऐसे ना तैयार है, खवाए हम ही। तैयार के खवाए। खवाए, पहली बात तो। हाँ। हाँ। ज्यादा ना बोले। भारी मौज पा गया, तू ऐसे तो इन नेकरे ऊपर ना जाए। देखा, तू समझाए ले। फिर कहा था चुप रहा। इनका कहा था समझाए ले। ज्यादा ना बोला। नहीं समझाए ले। ज्यादा ना बोला, चुप रहा बा। नहीं, हम चुप रही तो तू चुप रहा, अपने चुप कराए रहा। नहीं, का करे बा तू? हाँ, नहीं, तू कर, कर यहाँ। हम कहते भाई, दो लाठी में मारा भाई। अरे, तो हमहू मारे लागब भाई। लड़ाई न करा बाबू, हम इनका देखा, इनका ना ठोकवा दिन तो बताया। ठोकवा दे, ठोकवा दे। रुक जा, रुक जा, ए, सुनो, एक मिनट रुका। हाँ। अब तुम बात होई भलमानसी के साथ। हाँ, हाँ। ये पहले कहा, हाँ, मेड़ रहा मोट कि ना रहा? मोट रहा है। जब धान अब की राग है, तब क्यों धनवा लाग है? हाँ, हाँ, हाँ। बतावा ले, बरहा चौड़ी आएगा हमारे। बोला, जोतवा दे, हाँ, इतना काट काट बरहा चौड़ी आवत। तू तो कटवाया है। काव कटवाई नहीं? तू तो कटवाया है। दूसरी बात क्या है? इधर कुदारिया लावा। ले बाबू, पकड़ा। ई कुदारिया का अंगूर चाकर यहाँ बताओ, चार अंगूर यहाँ। ए, का है, ए, का है? चार अंगूर है, ये है। एक रुका, वहाँ पर कुदार दिखावा। बूढ़ बुजुर्ग के देखा, देखा, वहाँ पर अरे, हमारी चार अंगूर है। पाँच अंगूर के है। चार अंगूर है। ए, बस बोला ना। अरे, होश मारे, हाँ, हाँ। तू होश मारे, हाँ। होश मारे, तू होश मारे, तू। होश मारे, होश मारे, होश मारे। ए, ए बाबू, तू रुका, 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 पहले, पहले रुका। रुका, रुका, लड़ाई ना करा। एका आज रहा दिया। हाँ। अबहीं चलते ही हम सबका गाँव वाले बुलाओ और एका पंचायत होए। अब ये पंचायत होए। हाँ, होए। ई पंचायत होए। तब मेरे को हाँ। अब पंचायत होए। बहुत हो गया। ठीक है ना? फैसला होए, ठीक है। हाँ, ठीक है। ठीक है। पंचायत ऐसी देखिए। अरे बाबू, तू तो देखा नहीं क्या यार? गठिया वठिया फोड़ डावत है यार, रुक जा। बहन, लठबाजी करा, लठबाजी करता। कहा था भाई फिर? लठबाजी करता। लठबाजी करता। चलो, ठीक है। हाँ। पंचायत के फैसला होए। होए। तो जौन होए हम देख लेबा। हाँ, देखे। हाँ? देखे। हाँ, हम देख लेबा। कहा था हम फिर। हाथ पर कहा भैया, झूठ है। झूठ है। तू हमसे यहाँ लाठी चलाओ। चलो, ठीक है। तू चला, तू चला घरे। चला। चला घरे, चला, ठीक है। चला। चला, पंचायत। चला, बाबू, चला। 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 देख ले, जा, देख। नहीं देखब हम। हाँ, देख हम ले। देखब नहीं तो भाई। भैया, ऐसा है कि पड़ोसी पड़ोसी झगड़ा बहुत दिन से चलता है। खेते मेड़े के जौन है बवाल हमेशा रहत है, लेकिन ये काम केहू करेगा ना, भाई, नहीं चाहिए। नहीं चाहिए। थोड़े थोड़े बाती में कहूँ तू उनके चार अंगूर काट लेबा, दो अंगूर तू आ, एमा झाड़े बाढ़े भैया, आपन सबने हमसे हाथ जोड़ के निवेदन है कि आपन व्यवहार खेते मेड़े ताई खराब ना करा। ना करा। और हमार वीडियो नीक लागत हुए तो लाइक लाइक करा, सब्सक्राइब करा भैया। घंटी बटन ओकरे बाद ना, एक एक रुक जा भाई, रुक जा, रुक जा। एक एक मौरी। ओकरे बाद में तू ही सब जने न्याय कर्या। तू ही सबने न्याय कर्या। न्याय कर्या। और मेरे बारे में कितना कमेंट करे हो? एक एक मौनी। एक एक मौनी भैया। एक एक मौनी कमेंट करे हो भैया। ए, ऐसे छितरा जा हो। छितरा जा हो। हाँ। बटन दबाया। हाँ, और वीडियो जितना शेयर कर पाओ तो भैया सबने उतना शेयर करा, सब्सक्राइब करा भैया। कमेंट सब करा। और दूसरा भाग एक है, जरूर आए और सबने कमेंट करके बताओ दूसरा भाग देखबा भैया, जरूर देखबा। नमस्कार।